ले जात है अलुइया बोवे। ला हाली हाली बर्तनवा माज के धोए ले, आ जाई बाबू के सथवा अलुइया बोवाई ले, हाली हाली होई जाए। हाँ, बूढ़ पुरनिया मनई ही, कतना बेचारू करिहैं। हाँ, अकेले परेशान होइहैं पुरनिया मनई, हाली हाली बोवाई ले त जल्दी होई जाई। ई हमारी बिटिया हमरे बारे में एतना सोचत ही, लेकिन हम अपने बिटिया के सुख से पाल नाई पाइत है। यस मेहरारू हमें मिल गए है। अरे बनवारी के महतारी जब से गुजरी, तब से हमार दुनो लड़के सुख नाई पाइन, कबो महतारी के ममता नाई पाइन। ई सुअरिनियो कुकुरिनियो कबो नाई महतारी अस व्यवहार करिस, हमेशा सौतेला व्यवहार करिस। ओकरे बाद में बनवारी का बियाह कइ दिहन, तो वहू का अउते अलगिया कराई दिहिस। अउ ई हमरे गुठला बहिनी के हरदम कामे में भिड़ाई रहत ही। 1 मिनट का हमरे गुठला बहिनी के छुट्टी नाई दियत ही, हरदम टहले में भिड़ाई रहत ही। अरे कान कौने नक्षत्र में ऐसे हम बियाह कइ लिए रहन, हम बियाह कइ के पछताइत है। आ कौनो शुद्ध लड़का मिल जात, घरो दुआर रहा, लड़को नीक रहत, तो जल्दी से हम अपने गुठला बहिनी का हाथ पियर कइ के पठाई दियतन। हाँ, जल्दी से बियाह शादी कइ के जाती, आपन अपने घरे दुआरे खुश रहती। हे गुठला बहिनी। का हुआ बाबूजी? हे बहिनी, एक गिलास पानी दे देतू तो पी लेतेन, बहुत तेज का पियास लागा है। हाँ, वही दिया था बाबूजी। ये बाबूजी, पी लियो। ला बच्ची ला, बहुत जोर के पियास लागा है। हाँ बाबूजी, रुका, हम जल्दी जल्दी बर्तनवा माज लेइत है, आ सथवा चली थ अलुइया बोवाई लेइत है तोहरे, ठीक है? ठीक है हमारी बिटिया। हमारे स्वर्गवासी मेहरारू देखत होई अपने गेदहरन के एतना तकलीफ में, तो केतना छटपटात होई बेचारी। हे पापा। का हुआ गुड़िया बिटिया? पापा, हमें 500 रुपया दे दियो। का करबो 500 रुपया गुड़िया बिटिया? पापा पूछताछ करत हो, ये जान लो, हमरा बहुत तेज गुस्सा लागत है। ए छोटकी बहिनी, अगर पापा पूछत हैं कि का करबो, त एमे गुस्सा वाली कौन बात है? बताई दियो ना का करबे, का नाई करबे। जाहिल गंवार, भुच्चड़ी, मम्मी मार भुलाई गयू का? कि बलाई मम्मी का, जौन बीच में टुपुक पड़ियो। ए गुड़िया बिटिया। का हुआ पापा? ए बिटिया, कबो तोहार महतारी तो हमरे दुनो लड़कन के आपन गदारा तो मानिस नाई, हरदम सौतेला व्यवहार करिस। कम से कम तू तो बिटिया अपने दुनो भाई बहिन के अपन भाई बहिन मानो। काहे ऐसन बोला कि अपने बड़ी बहिन से ऐसे क्यों बोला था, बताओ? ए पापा, हमें ज्यादा देश दुनिया का कानून ना पढ़ाओ। हमार महतारी कहा थी कि तू हमार सिर्फ एकलौती औलाद हो। ई गुठला का और जौन बनवारी हूँ, वो हमार औलाद नाई हुए। तो हम कैसे मान लिए दुनो जनी हमार बहिन भाई हुए? हम अपने महतारी का एकलौती औलाद हुए और रहब। जल्दी से पैसा दियो हमें 500 रुपया, हम जाई। तोरे सबका हम पचरा नाई सुने आए हैं, जाने कि नाई? अरे जैसे तोहार महतारी रही नागिन खेतरी, वैसे तुहू के बनाई दीन जहर उगल उगल के, भर भर के, एकदम सिखाए पढ़ाए के अपने मेर बनाई ली तोहार महतारी। हाँ। मम्मी, ए मम्मी। अरे दादा, ई फिर से बलावत हिन हमरा सौतेली महतारी का। अब झूठे बवाल होई। हमार बापू हमें कती, ई सौतेली महतारी बहिन से लड़े जातीन, लड़े जातीन। आ दोनों जनी एक रवा नाई हमरे बाबूजी के जोड़तीन। हम का करी अब बता? बवाल हुआ ई घर में दादा। हम कहत रहन बाबूजी से कि हम अपने बड़की भौजी और बनवारी भैया के साथ रहा दियो, लेकिन नाई सुनिन, कहिन बच्ची तू हमरे साथे रहो, हमार देखभाल करो, हमरे लगे रहो, तोरे बिना हमार जीव नाई लागे। वैसे हमें यहाँ रहे के परत अपने बाबूजी के नाते, ना हम नाई रहते नहीं, हमरे बड़ा डर लागत है दादा। का हुआ बिटिया? अरे मम्मी, जानत हूँ, हम बाबूजी से 500 रुपया मांगी था, त नाई निकरत है बाबूजी के। का कहत हिन कि वह हमरे सौतेली बहिनिया के महा ओका मानो जानो। और तुहे कहत हिन मम्मी कि अरे जैसे तोहार मम्मी नागिन बाटी, वैसे तोरे अंदर वह बिखा भर दिए हिन। कहा मम्मी, तू नागिन हियो? बताओ बाबूजी ऐसे तुहे कहत हिन। हाँ? अच्छा, आज हम नगिनिया होई गए हन आज। अब बियाहवा कइ के ला रहा दहिजू रुक पूता तब नाई रहन नगिनिया। अरे हमरे एक ठू बिटिया होई गया, हमरे एक ठू औलाद होई गया ना आगे। अब तुम्हें हम नगिनिया फटहरनिया देखाब, और तो कुछ देखाब नाई। ये जब भतार काटा बैठी, ना पैदा हुआ तो अपने महतारी का खाए चबाई गई, वैसे सबका जाना थी। वह तू चाहता दहिजू रुक पूता कि हमार बिटिया हमें खाए चबाई जाए। अरे वह कुल हम सहूर नाई सिखाई था अपने हम बिटिया का है। तबे नागिन खातरिन बनावत हा तू दहिजू रुक पूता मछिया हऊ, ए सुअर हऊ। ए मम्मी, ऐसन ना कहा, एक महतारी त हम खोई दिहन, अब हम तुहे नाई खोए चाहित है मम्मी। आ कहाँ हम भतार काटा जाता है, जब तुहे नाई खोए चाहती हूँ। अब ज्यादा मीठ मीठ बोल के हमें फुसलाए के कोशिश ना करो, ना तुहे हम बिटिया जिंदगी माने हम, और ना मानब। हाँ, नाई मानब। सौतेली रहे तो सौतेली रहबे जिंदगी भर, अपन बिटिया हम कब्बो नाई मानब तो का। ए नगिनिया, तुहे जरूरी नाई बाटे हमरे बिटिया का अपन बिटिया माने का है। तू ना मानो तब ठीक है, अभी ओकर बापू जिंदा है, जिंदा है ओकर बापू, देखे सुने लायक बाटा वही, अपने पैर पे बाटा, ओका हम अच्छे घरे दिया के दान दहेज दे के बढ़िया जगह ही ओकर हम बियाह करवाए, बियाह करके छुट्टी पाए के अब हम, हाँ, तोहरे लगे से जारे मारे के ना अपने बिटिया का छोड़ा। हाँ, हाँ, जौन बाटा रुपया पैसा कुल यहीं के शादी में फूक दिहो, और जौन हमार सास सोने के बिटिया ही ले जा कहूँ गड्डी गड्डा देके वहीं में ढकेल दिहो है जा कतऊ। अरे गुड़िया के माई, कैसन तू बात करत हो बहकी बहकी? ऐसा ना बात करी, यही देखात बाटे कि तू यखिया ही करत हो। हमारे बिटिया मांगिस 500 रुपया तो नाई निकरा तोहरे। अब ई जौन बर्तनवा माजा थी, भतरा काटी मांगे होती, तो खट्ट से निकरत, खट्ट से। हाँ मम्मी, इतना तो है, कब हम अपने बाप गयन, इतनी बड़ी होई गयन। हमें पापा नाई मोहातिन, नाई मनतिन जनतिन। हम जानित बाटे ही, ई हमरे सौतेलिया बहिनिया के सिर्फ मानत जानत ही। अब ऊ मांगे होती रुपया पैसा त खट से निकलत, खट से। हमरे दाई नाई रहत बाटे इनके। ए बहिनी तरुआ ना, ई ना सोच कि तोरे बाप नाई बाटे तो तोरे महतरियो नाई ही। अरे एक नाई मनिया त एक तो मानत जानत है। जा, जा, ई में कपटवा में 10,000 रुपया है, जितना तोका जरूरत पड़े ले ले। हाँ, अगर पूरा जरूरत पड़े तो पूरा ले ले। कौनो नाई, हम हई ना तोरे लिए बस, चाहे तो रहे चाहे ना रहे, जा। सही मम्मी? अरे मम्मी तू बहुत अच्छी, बहुत नीक हमार मम्मी हो, दुनिया का सबसे गुड मम्मी हो तू। ठीक बाटे मम्मी, हम जाइत बाटे अपने सहेली के गोदभराई में, अगर लेट लपियट हो जाए ना, रात हो जाए तो अगोरी ना, हम आइ जाब अपने समय पे, ठीक है? ठीक है हमार बच्चा, जाओ। हे करमजली, हाली हाली हथवा चलाओ, बर्तनवा माज के और धोए के लगाई के, ओकरे बाद में जाओ एक बाल्टी कपड़ा बिगा है, ओका धोए डारे। हमरे बिटिया का दू ठो कपड़ा है, वो हाथे से बढ़िया से रगड़ के धोए, बुरुस ना लगायो, और दू ठो जूता धरा, वो धोए डारो। जल्दी जल्दी करो फटाफट। हाँ, हाँ, हमार बिटिया तो नौकरवा होबे करे। अपने बिटिया के घुमाओ और हमरे बिटिया के पूरा घर का काम कराओ। बोला बुढ़ऊ, अरे बिना तोहरे बोले बुढ़ऊ काम नहीं चले वाला है। कैसे काम चली? बिना बोले काम चले वाला ही नाई बाटे ना। अरे हमरे बिटिया से तो काम करावत ही, ठीक बाटे, ओकरे गुण ढंग कुछ सहूर सीखत ही, और जहाँ जाई तहाँ गुजर बसर हो जाई। और एक ठो बिटिया जौन घुमावत ही, ओकरे नाई कुछ आवत जाता है। बिहान के अपने घरे दुआरे जाई, दाग के डरियाई देई कि नाई दाग के डरियाई देई, बताओ, राखी अपने घरा में। तू ओकर चिंता ना करो बुढ़ऊ, ऐसन जगह हम अपने बिटिया का बियाह करब ना, देख सुन के बड़वा रजवाड़ा घरे, कि हमार बिटिया के घर के काम काज नाई करे के पड़ी। हाँ, राज रानी की तरह हमार बिटिया बढ़िया से बैठी, कुछ नाई ओका करे के पड़ी, कुछ नाई। अरे वो तो वक्ते बताई गुड़िया का मम्मी, वही से हम कहित बाटे, अब वही से गुण ढंग सिखाए रहबो तो अच्छा रही तोहरे बिटिया के लिए। बिहान के रोए रोआई ना छूटी, तो ई ना कही कि बताए नाई रहो बुढ़ऊ। आज हम बताए दी था वक्त से पहले। हाँ, ओका घर के गुण ढंग को सिखाओ, काम काज, नहीं वो हाथे कर पे नाई रह जाई, जाने लियो फिर। ज्यादा तू हमरे बिटिया के बीच में टांग ना लड़ावा करो। हाँ, बोला ना करो बीच में। जैसे हमरे करी था तैसे हमरे इनका करे दिया करो। जा तू अपने बनवारी बेटवा का, ई कुठला बिटिया का, जा देखा। हाँ, उन्हें इनका गुड़ गाओ, हमन तो के हुआ ही नहीं तोहार। जा, जाए के आलू बो। हाँ, हम जाइत बाटे सूता, हमारे कहिरियाओं में बहुत दर्द बाटे। हाँ, नहीं काई। यह जानो, अपने बिटिया का दुख हमें देख नाई जात है। अब वो लगन वो फोनवा लगाई पूछी, उनसे कहे रहन कि बिटिया के लिए कौनो रिश्ता होई तो बतायो। के जाने उनके आँखी में देखात हुए कौनो रिश्ता। ला फोनवा लगाई देखी तो। हेलो, हाँ बुआ पाला की। हाँ भैया, खुश रहो, खुश रहो। और बताओ बुआ, सब हाल चाल ठीक बाटे? हाँ भैया, भाई तनी का नीक बाटे, अपने बताओ। का बताई बुआ, कुछ समझ में नाई आवत है, हम बहुत दुर्लभ में फंस गए हैं। हाँ, हम बियाह कई के पछताइत है। अरे का करबो भैया, जब नागिन मिल गई तब। ऊ का भैया? अरे बुआ, ऊ नागिन नाई, नागिन का नागिन हुए, महानागिन। अपना जौन एक ठो पैदा करे ही, ओका तो बहु मानत जानत ही, जनवा परनवा ज्यादा। आ तू हमरे दू ठो लड़के हईन, उन्हन का कबो महतारी खान ममता नाई दिहिस। हाँ, यह सोच के बियाह करे रहन कि चलो बनवारी के महतारी नाई बाटिन तो हमार दोनों लड़के बिन महतारी के होई गए, लाओ बियाह कर ले, लड़कन के ऊपर महतारी के साया आई जाई। लेकिन जब से बियाह करे रहन, तब से अघाई गए बुआ, अघाई गए। जैसे अम्मा मारिस कचू आए डारिस, एक्को दिन ऐसन घर में नाई हुआ था कि झगड़ा नाई हुआ था। रोज झगड़ा हुआ था बुआ, रोज झगड़ा हुआ था, तंग आ चुकी है मुँह से। यही से सोची था जल्दी से कहूँ नीक लड़का देख के हम अपने बिटिया का बियाह कर दे, छुट्टी पाई जाई। हाँ, एक ठो बेटवा तो करें, चलो छुट्टी पाए नीक बेकार, वो 4 महीना नाई भय बियाहे का, ओका ई तुरंते अलगे कई दिहिस। हाँ, बेचारी पता नहीं अभी ओकरे बनावे के सहूर होई कि नाई होई, खाए का बताई, ले कुल हवा कुछ नाई एकरे अंदर बाटे, ओका अलगे कई दिहिस। ओकरे बाद में उहो बेचारी अपन अलगे होई गई, इहू का अपने हम गुठला बहिनी के बियाह कई के इहू का निपटाई जाई, हम छुट्टी पाई जाई, हम जहे रहब तहे बहब, बिला कोनो हमर उनाई है ठीहा। हम लेकिन एहनन से अपने गुठला बहिनी के पीछा छुड़वाई दिया चाहित है बुआ, कोनो बताओ रिश्ता तोहरे दिमाग में हुए तो। हाँ भैया, जगह हम देखे रहे लड़को नीक बा, घरो दुआर बाटे, तनी दाम दहेज ज्यादा ली है, लेकिन हाँ, तोहार बिटिया एकदम उनके घर में राज करी राज, कुल चीज के व्यवस्था बाटे। हाँ, बहुत ही अच्छे से जिंदगी कटी हुआ घर में। ठीक है, हम आगे बात चलाए तब फिर फोन करब। हाँ बुआ, ऐसे घरवा चाहबे करी। ठीक है बुआ, बात करके बतायो। ए बुढ़ऊ, ए, तोहार दिमाग तो नाई खराब होइगा है? जौन कुल धर उठाए हो तो वही गुठली का कुल पाटे दियाबो का? और तोहरे आगे लड़के बच्चे नाई बाटिन, हमरे बिटिया का का, ओकर जिंदगी खराब कर दियाबो? अभी तोका सोचे के चाही ना, जे हमरे बिटिया बेटवा का आए होते, शुरू से माने जाने होते, तो हमहू तोरे बिटिया का मानते जानते। तो जते हमारे ना है, तो हम तुअर कैसे रे, तुअर कैसे? जौन हम कुछ धरे उठाए हैं, तो उनको हम अपने गुठला बिटिया का नामे कह दिया, हाँ, कुल दई लाई दिया, कुछ ना बचाए अपने ओर से, कुछ ना। जौन तय धरे उठाए है, ते अपने बिटिया का दिए, हम नहीं जानी था कुल, हमसे ना कहा एकरे बारे में। ठीक बा बुढ़ऊ, हमहू देखी था कि हमरे रहत कैसे घर का ठु सुतवा उठाए के दिया था, तब्बे का जाने। देखा तो भैया बाबू लोग, अबहीं चारो महीना हमरे बियाहे के नाई भा, और हमार सौतेली सास है, हमें बाट के किनारे कइ दिहिस। यह जानो, अगर हमरे ना गुण ढंग होत तो कैसे हम कइ धइ पउतन? चूल्ह बार के खाना पानी बनाब बहुत बड़ी काम है। हाँ, घर देखो, ऊपर से माटी के घर हुआ, लीपो पोतो, कुल ओर देखो, साफ सफाई करो। मर्द बाटे, सुबेरवे जात बाटे, हाँ, ड्यूटी पे, उहू के खाना पानी देख परत है, चूल्ह बार के खाना पानी बनाओ। अगर हमरे ना सहूर हुअत, ना आवत कुछ, तो हम कैसे कइ धइ पउतन? अगर वैसन सास होती हमार खुद के, तो आज हमें बाट के किनारे ना करे होती, हमरे बारे में सोचती, आगा पीछा बतौती, कुल गुण ढंग सिखौती। आ यही, ये कब्बो हमें आपन पतोह नाई जानिन, हमेशा सौतेला व्यवहार करिन ही। मलकिनिया, ए मलकिनिया। हाँ जी, बतावा जाए। खनवा बनि गा मलकिनिया? हमें जाए के बाटे कामे, बहुत अर्जेंट है। हाँ जी, बस 5 मिनट और रुका जाए, ये दलिया चुरत तनी टाइम लागत है, तो बैठा जाए, हम निकारी तो खाए के। जानत ही हमें काम के टहली पे जाए के रहत है, तो थोड़ा जल्दी उठी जावा करो, जल्दी जल्दी सौकेरे बनाई लिया करो, नहीं हमार देर होइ जावा करी। ए जी, हम कुल जानित है, जानत बाटे कुकरवा नाई बा ना, तो दलिया डालित है तो टाइम लागत है चुरावत। हाँ, चूल्हवा पे। अब कुकरवा हुआ तो दो तीन सीटी मारत खट्ट से होई जात यार, भात चढ़ाई देतन, वो एक सीटी में होई जात, सब्जी काट के छोड़ देतन, ओहर होई जात, रोटी चार ठो बनाए के दे देतन, आप खाई लेते हो। लेकिन ये कुकरवा के परेशानिया बाटे। अब का करबो, कुछ दिन के तो परेशानिया रहबे करी, जब बाट के किनारे कई दिहिन तो अब थोड़ा परेशानी झेलई के परी। ठीक है, रुपया पैसा होइ जाई जैसे तुरंत कुकरवा हम लइ लिया बाय, लेकिन जब तक ना आए तब तक कैसो एडजस्ट करो, सौकेरे उठ के बनाई चुनाई लिया करो। ए जी, हम 4 बजे से उठ के काम काज करे लागित है, सौकेरे बहुत डालित है, लेकिन का करी, चूल्हिया के नाते लेट होई जात है। ठीक बाटे, उहू का इंतजाम कई दिया बाय, अपन ले लेब गैस चूल्हा सिलेंडर, अपन बनाई चुनाई, उहू दुख परेशानी कटी जाई। ठीक है? हाँ जी, ठीक है। बनवारी बेटवा, ओ बनवारी बेटवा। ये, ई तो बाबूजी आइ गए। आय, जब से अलगानेन तब से बाबूजी आज काहे बलावत हैं? दुलहिन, ए पतोहा, बनवारी बेटवा, अरे कहाँ है हो तोहरे दोनों परानी? आओ हे बाबूजी, आओ भीतर आई, ये बाटी हमरे सब। अरे बेटवा, अभी नाई गयो काम पे? भल भयो दादा, अभी नाई गयो। चलो हम तोहरे दोनों जने के बताई देई। का हो बाबूजी, का बतावे के बाटे? लागत है बाबूजी आज बड़ा खुश बाटे, कुछ खुशखबरी लाए हो का बाबूजी? हाँ पतोहा रानी, आज हम बहुत बड़ी खुशखबरी लाए हैं। ओ का बाबूजी? अरे बनवारी बेटवा, तोहरे बहिन के बियाह तय कई दिहन। अरे बाबूजी! अरे हाँ दुलहिन, अपने नंद के बियाह तोहरे दोनों जने के करावे के है, आवे के बाटे ओकरे बियाह में। हाँ बाबूजी, हम तो अइबे करब, लेकिन सौतेली सास के नाते हमरे डर लागत है। अब कहूँ हम आई, आ कहूँ उल्टा सीधा हमें बोले लागे, गरियावे लागे, भगावे लागे, त हम का करब? अरे दुलहिन, ओकर टेंशन ना लियो, ओसे लड़े के हम तैयार बाटी। तू सिर्फ आयो बियाहे में, बस हम ये जानित है। हे बाबूजी, का करी, उन्हीं के नाते हम तुहू के पानी पत्ता नाई पूछ पाइत है। अपने हम ननद के कुछ बनाई चुनाई थे तो नाई दे लाई पाई थे, खवाए पिया नाई पाई थे। ये सोची थे कि अब कहूँ बवाल मचाए दिए तो का करब। हाँ, गरिया उरियावे लागत ही, जनते बाटी कौन मेर के बाटी नु है। ईसे हम नाई कह दे पाई थे, आपका सेवा पानी नाई कह पाई थे। बाबूजी, हमें माफ ही कइ दियो। माफी तो हमें मांगे चाही पतोहा रानी, अब तो तुम्हें जिम्मेदारी उठावे के पड़ा है। ऐसन बनवारी महतारी होतिन तो नाई करे के पड़त तुम्हें। बहनी, हमें माफ कइ दियो। अरे बाबूजी, कुल कह के काहे हमरन के शर्मिंदा करत हव? माफी नाई आपके चाही, हमें आशीर्वाद चाही आपके बस बाबूजी। और हमरे सब जरूर आइब बियाहे में, आइब हमरे सब, चाहे जौन होइ जाई, अपने नंद के बियाहे में हमरे जरूर आवा जाई। हाँ बाबूजी, जरूर है आवा जाए अपने बहन के बियाहे में, हम आइब, चाहे दुनिया के कौनो ताकत हमरन के नाई रोक पाई। हाँ बाबू, ये जाबे करी। ठीक बा बाबू, चली था, चली तैयारी वैयारी में लागी बाजी। हाली सहू का शादी बियाह कई के पठाई देई, अपन जिम्मेदारी से छुट्टी पाई जाई। ठीक बा बाबूजी, जाओ। ए मलकिन, 2 दिन में हमरे बहन के बियाह है, हम ओकर भाई हुए तो हमार तो फर्ज बनता है कुछ ना कुछ अपने बहन के दिए के। तो हम खाब वाब ना, हम जाइत बाटे कमाए, हम कमाए ली कि अपने बहन के कुछ ना कुछ हम दे पाई, शर्मिंदा ना हो पाई ओकरे सामने। अरे राजा जी, तुम्हें शर्मिंदा होए के जरूरत नाई बाटे। जौन सब सामान बाटे हमरे नैहरे के दे दियो, दे दियो हमरे ननद का। हे मलकिन, तोहार इतना बड़ा करेजा है, हम नाई जानत रहन, लेकिन आज वो जान गयन। तू बहुत अच्छी हो मलकिन, ऐसन मेहरारू भगवान सबका ही दिया है, लेकिन हम तोहार हक मार के अपने बहिन के नाई दियब। हम अपने कमाई के अपने बहिन के हम दियब, जौन भी हमरे आटी जूरी कमाई में, तो हम अपने बहिन के सब सामान दियब, लेकिन हम तोहार सामान नाई दियब। मलकिन, हमें माफ करियो, हम जाई था कमाए। ठीक है राजा जी, जैसन आपकी इच्छा। ई सौतेली सास के जाति कब्बो हमरे नंद भौजाई के एक साथे रहे के बदा नाई पाए। काहे काहे नंद के अपने बात सुन के बियाहे के हमरे बहुत रवाई छुटा था, बहुत रवाई। सही में जैसे हम आई अपने महतारी बहिन भाई के साथ छोड़ के, तैसे हमार नंदी हमरन के साथ छोड़ के चली जाए। वो बहुत तकलीफ हुआ था, बहुत। बेचारी कब्बो सुख नाई पाई अपने जिंदगी में। भगवान ओका बियाहे के बाद सुखी रखे। भगवान से हम यह दुआ मांगब। बेटी है पराई धन, एक दिन तो चली जाए। रो रो के बिदाना है, बेटी है पराई धन, एक दिन तो चली जाएगी। भौजी! ए हमार बहिनी, तू टेंशन ना लियो, तोहर महतारी नाही ना सही, हम तो हई ना, हम तोहरे महतारी के जगह रहब। हाँ, हम तोहर बियाह कराइब नीके नीके बहिनी, तू टेंशन ना लियो। अरे हमार भौजी हो, अरे हमार भौजी हो, हम पराई होई जाबे भौजी। ए बहिनी, रोवा ना, रोवा ना, हम तो हइये हई, हमरे सब है, तोर भैया है, हम है, बाबूजी है, और चाहे केउ रहे चाहे ना रहे बच्ची, हमरे है, टेंशन ना लियो, जल्दी हमरे है, हमार बच्चा, टेंशन ना लियो। भौजी, जब से तू आई हो तब से हमें महतारी का एहसास नाई हुए दिहू भौजी, दूरे दूरे सही, लेकिन हमें दूरे से अपन प्यार मोहब्बत ममता दूरे से झलकाई भौजी। आपके जैसन भौजाई सबके भगवान दिया भौजी। भौजी, तू बहुत अच्छी हो हमार भौजी, बहुत अच्छी हो, बहुत पुण्य करे हुआ बा जौन तोहरे भौजाई पाएन, महतारी के समान। हमार भौजी, हमार बहिनी। हे बाबूजी, हे हमारी अम्मा। अरे वैसे नाई मानी जानियो, नाई सही, कम से कम अब जात है, अकवरिया तो दे दियो हमारे अम्मा। हे माई। अरे बहिनी, ना रोवा, ना रोवा, ऊ नगिनिया नाई भेटाई तोसे, नाई भेटाई डैनिया। बहिनी, तू निके निके जा अपने घरे दुआरे, खुश रह, जा बहिनी। नाई बाबूजी, हम नाई जाबे अम्मा से बिना मिले, नाई जाबे। अरे हे गुड़िया का माई, गुड़िया का माई हो, अरे छुप छुप ताकत थी, लेकिन बिटियावा का नाई कहती लावा कोरिया दे दिया। अरे मिल भेटाई लिया, ऊ जिदियान बाटी, मिल भेटाई लिया दादा, ऊ के जियरम तसल्ली हो जाए कि हमरे एक ठो महतारी सौतियले सही, मिल भेटाई लिया दादा। कौन महतारी, कैसन महतारी? हम केहू के महतारी वहतारी नाई होई, हम सिर्फ अपने गुड़िया के महतारी होई बस। अपने महतारी तो पैदा होते चबाई ली, अब हमें चबाए चाहत ही। तो सारे हम अपने आरी बगली भटका न दियाई। ऐसन बिटिया टिटिया चली जाए तो अच्छा है घर से, भागा यहाँ से हमरा घर से। हाँ, जाओ, जरूरत नहीं बाटे तोहरे बिटिया का। भगतार काटा का कवार सकवार अब हम दियाई थे। घर के कुल सर सामान बिटोर के लइके जात बाटिन दान दहेज। हमार कुल बिटिया के हक मारे जाते ही नन्ना हम कवार दिया भाई अब पे। जाओ, जैसे यहाँ ना सुख में रही तैसे वहू ना सुख में रहा, वहू ना पैठारी लागे तहार। जाओ, कल मोहा कान कैसे तुम्हें भगवान बनाए रहे दादा। अरे हमार बिटिया जाती अब त ना सरापो, कम से कम अपने घरे दुआरे सुखिन त रहा है। अम्मा, कवन गलतिया बा है हम्मे माफ कर दे रे अम्मा, एक बार हम्मे कोरवा दे दे, भेटाए ले रे अम्मा, हम्मे अपने गलैया लगाए के रुआई ले दे अच्छे खूब अम्मा रे, हमरे जियरा के तसल्ली मिल जाई। ए महतारी, लगाए लियो अपने करेजवा में हम्मे। अरे नहीं, ना तू हमार बिटिया है, ना तहार हम महतारी होई। हम तुहे का करे के अपने गटई लगाए के रवाई? हमें कौन जरूरी है? जा जौन तहार महतारी हो, बलाए ला ऊपर से, उन्हीं रहिए तुम्हें अच्छा कुप्पा करी के। हमरे तो बस का ना है। हे बाबूजी, हे भौजी, हे भैया, केकर गलैया लगाई के हम रुआई भेटी रे दादा, माई नाई भेटती बाबूजी। ए बहिनी, तू टेंशन जिन लिया, हम हई ना, हम ही तोहार महतारी होई, हम ही तोहार बाप होई। आ बहिनी, हमरे करेजवा पे लग के तू रुआई ले जितना अच्छे रुआवे। अब तोहार केउ नाई है, केउ नाई है यहाँ। हाँ बहिनी, केहू के चिंता फिकर ना करो, बस अपने बारे में सोचो, हमरे है तोहरे साथे। आओ, हमारो महतारी नाई रही हमरे घर, हम अपने भौजाई के अपन महतारी समझत रहन, तो बच्ची हो, आओ, आओ हमरे करेजवा लगा, बैठ के रुआई लियो, रुआई लो बहिनी, अपने जियरा हल्लुक कई लियो, तू परेशान ना हो, हमरे है तोहरे साथे। अरे तोहर सौतेली महतारी नाई सही तो नाई सही, हमरे है बच्ची, और रुआई लो जितना अच्छे खूब रुआवे खुआए। अरे हमारी भौजी, हमारे माई होती तो हमें बहुत नीक से विदा करती। माई का सुधिया बहुत हुआ था रे भौजी। अरे हमारी बहिनी, जाए के अपने घर दुआरे खुश रह हमारे बहिनी। या समधी, तू चिंता ना करो, जैसे हमरे दू ठो बिटिया ही लाड प्यार से रहत ही, वैसे हम अपने पतोहियो का लाड प्यार से रखब। तुहा कबो शिकायत के मौका नाई दियब, ठीक है? ना रो, परेशान ना हो, हम जब तक जिंदा है तब तक कौनो दुख तकलीफ ना हुए देब अपने पतोह रानी का। ठीक है समधी, आप एक सहारा है।